कुल तैयारी हम कई लेहे हई। आज रक्षाबंधन हुए, तो जाई अपने नैहरवा रक्षाबंधन बान्हि आई। जब तक हमार माई बाप रहे, तब तक तो हमें बिदैया मिलते रहा। अब तो हमार माई बाबू है नहीं, और तीनों भौजैया हमार यक्के में हई, तो जौन बिदैया दिए के रहत है, तवन तीनों जनी में यक्के जनी दियत ही। जौन बिदैया दिए वाले हमारे भयवे रहे, तौन दूनो भयवे हमार परदेस है, और छोटका भयवा हमार घरे बा, तो ऊ तो एक नंबर के कंजूस बा, तो ई हम्मे काव दे? अरे बताओ बहिनी, यतनी दूर से जाई हम अपने भैया के राखी बान्हे, और हुआँ कुछ ना पाई, तो उहो तो नाई ठीक है। दूनो भयवे हमार परदेस है, तो वसे का है? तीनों भौजइये तो हमार घरे हैं। कौनो यस दिमाग लगाई हम कि तीनों भौजइयन से अलग अलग रक्षाबंधन के बन्हाई लेई हम। तीनों भौजइये हमार एक्के में हई, और जवन तनी मनी दियत रही, तवन हम लइके चली आवत रहन। लेकिन अब की यस हम हुए नाई दियब, कौनो यस दिमाग हम लगाइब कि तीनों से अलग अलग हम लियब। जाइत हई बहिनी रक्षाबंधन बान्हे अपने भैया के। देखियो तोहरे सब जनी, कैसे हम अपने भौजी से तीन मतियरा लगाइब। भौजी, हे भौजी! अरे बहिनी, दुआरिया काहे खड़ी है? घर में आओ। छोटकौ मझिलकौ, जल्दी आओ, देखो दीदी आ हई। नमस्ते दीदी। नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते। और बताओ दीदी, आवे में कौनो दिक्कत नाई भय तुहें? नाही भौजी, आवे में कौनो दिक्कत नाई भय हम। दीदी, आवे के पहिले फोनवा काहे नहीं किहू? बक, का फोन करी? अपने घरे आवे खातिर फोन करा जात है? सही कहत हो दीदी, अपने घरे आवे खातिर का फोन लगैबू? तोहरे सब बतुआबे करबू कि दीदी खातिर पानी उमर मिठाई लेके अइबू? इहो कौनो कहे वाली बात है? हमारे ननदी आए हैं तो मिठाई पानी तो लइबे करब। चल छोटकी, मिठइया और पनिया लेके आई जल्दी दीदी खरती। बहिनी, तू काहे खड़ी है? बैठा खटियावा पहियर, हम भीतरा से आइत हई। देखत हो बहिनी लोग, अबहियो तीनों यक्के हई, तनिको यहर वहर नाई भय हई। चलो कौनो बात ही नाई है, अब तो हम आई गए हन, तो अब हम तीनों का अलग कइ दियब और जात महिया तीनों से बिदैया अलग अलग लइके जाब। लियो दीदी, पनिया उनिया पियो। अरे पानी लावे के कौन जरूरत रहा, ई तो अपने घर हुआ, जब मन कहे तब लइके पी लियब। दीदी, तबियत तोहार ठीक बा? तोहरे आशीर्वाद से भौजी तबियतिया हमार एकदम ठीक बा। थकी गए हन भौजी, जाइत भीतरा तनिका का आराम कइ लेइत। यमहा कहे वाली कौन बात है दीदी, तोहरे तो घरा हुए, चल के भीतरा आराम कइ लियो। हे बहिनी, तनिका का आराम कइ के चल के अपने भैया के रखिया बांध दियो। हे भौजी, रखिया अबही ना बांधब, रखिया बांधे का तो पूरा दिना परा बाय, सझवा भरे महिया रखिया बांध दियब। जवन तहार मन कहे दीदी तवन करो तू। अबही तनिका का आराम कइ लेई, सझवा का रखिया बांध के और सुबेरवा चली जाब। तब जाई दीदी, हमहू आराम कइ लेई थोरे, सुबेरवा 4 बजे के उठी होई। जाओ तोहरो सब आराम कइ लियो और हमहू थोरे आराम कइ ली। तोहरे सबके प्रेम भाव देख के हमें बहुत खुशी मिलत है। ऐसे तोहरे सब जनी मिली जुली के रहा करो। दीदी, हमरे तीनों देवरान जेठान मिलके ऐसे रहित है, कबो झगड़ा उगड़ा नाई करा जात। ऐसे हमार पड़ोसिया देख के जरत हैं। पड़ोसी का जरे के तो कमावे है, तो पड़ोसी के जरे के मारा तोहरे सब जनी मिलजुल के नाई रहबू। जा जाओ तोहरे सब जनी आराम करो। कहा थी कि पड़ोसी जरत हैं, अरे पड़ोसी का जरी हैं, पड़ोसी से ज्यादा तो हम जरित है कि कैसे तोहरे सब जनी मिलजुल के रहत हो। जब तक हम तीनों जनी का अलग नाई करवाए देब, तब तक हमें चैन नाई मिले। आराम आराम नाई करब बहिनी, जाई एक एक जनी के कान भरी हम। चली थोरे आराम कइ ली, थक गई, फिर काम धंधा करी। चली पहले बड़की भौजी कनवा भरी, ये तनिका मोट बुद्धि के हई, जौन इन्हें समझाए दी थे, जौन इन्हें कह देई थे, तौन ये जल्दी समझ जाती। भौजी, हे भौजी। का भे दीदी, तू नाई आराम करत हेउ? नाही भौजी, हम आराम नाई करित हई। केन एक्के दिन खरती आ हई तो चली भौजी से बतुआए चतुआए लेई, बिहान चलिन जाब। बढ़िया किहो दीदी, चली आयु। भौजी, एक ठो बात कही, बुरा तो नाई मनबू? नाही दीदी, कहियो तोहरे बात के कौनो बुरा मानेन है कि आज मनबे करब। भौजी हो, घरा के तू कुल अकेले कमवा करत हू, तब की आए रहन देखेन तब्बो तू घरे कमवा कुल करत रहू, अब की आएन देखेन तब्बो तू करत रहू। तोहरे दुइ दुइ ठो देवरान ही नाई कहती कि दीदी हो जाओ तू आराम कइ लियो, बड़ी बड़का है वो, हमरे सब छटवार ही, हमरे दूनो जनी कुल कमवा कइ लियब। बतिया तो तू सहिए कहत हिउ दीदी। तोहरे एस भौजी हउ कि सबके सहत हउ, सबका लइके ढोवत हउ, दूसर के हुआ तो कब्बे ना तक छोड़ छाड़ देहे होत। लेकिन का करी, ई कुल बात हमें अच्छा नाई लागत है काहे का, लेकिन का करी, कहित है। का करी दीदी, यनहन दोनों मिली केथू लायक हइये नहीं। जितना भर काम कहा उतने भर करत ही, अपने मन से कौनो काम करबे नहीं करती दोनों मिला। वे दोनों मिली छोट होई के भौजी, तुहे अंगुरी पहियन नचइहे, तू अंगुरी पहियन नचबू। का करी भौजी, हमें ई कुल नीक नाई लागत, लेकिन का करी, कहे के परत है। लेकिन ई ना सोचे भौजी कि ननदिया आई के हमार झगड़ा लगावत है। बढ़िया किहू दीदी कि आज तू हमार अखिया खोल दिहू। अबहीं तक तो अपने अखिया पहियर हम पट्टी बांधे रहन। हमसे तो ई कुल देखि नाई गए भौजी, यही मारा हम तुहसे कह दिहन। हम तो कहित हई भौजी, तू आजे फैसला कइ लियो। कुछ न कुछ तो हमें करही के परे। आज तक बहुत बर्दाश्त किहन, लेकिन अब बर्दाश्त नाई करब हम। जाई भौजी, थोड़ा हम आराम कइ लेई, लेकिन हमरे बतिया पर तनका ध्यान दिहु, हमार बतिया तनका सोचियो। हाँ, हाँ दीदी, जाओ तू आराम कइ लियो। बड़की कनवा तो भर दिहन, चली मझिलकी कनवा भर दी, फिर एकरे बाद छोटकी कनवा भरी। दीदी तो ई कुल बतिया सहिए कहि के गई हैं। आखिर में ये दूनो देवरनिया हमार हमें अंगुरी पहिए नचइहैं, तो ये सब हम होए नाई दियब। अरे माई रे माई, ई काव करत ही मझिलकी भौजी, ई काव हम देखित हई? काव होई गे दीदी, खनवे तो बनइत हई और कुछ नाई करित हई। हियाँ तू खाना बनावत हऊ और जाओ अपने जेठान का देखो, वह टांग पसार के सोई हैं। दीदी हो, करत करत थक गए होइहैं, वही नाता गई होइहैं थोड़ा आराम करे। जब घर मा तीन पतोह हई तो तीनों का तो बराबर काम करे के चाही। एक पतोह खाना बनावत है, एक पतोह टांग पसार के सोवत है, और छोटकी कहाँ बाय? उ कहूँ रील बनावत बाय का? हम का करी दीदी, यही मारा हम कुछ कहित नाई। अबे कुछ कही तो होई जाए देवरान जेठानी मा झगड़ा। देख मझिलकी, हमें तो कुछ कहे के नाई चाही, लेकिन जब घर मा तीन पतोह हई तो तीनों का तो बराबर काम करे के चाही। जब घर मा तीन पतोह हई तो तीनों का तो मिलजुल के बराबर काम करे के चाही। एक जनी काम करे, एक जनी टांग पसार के सोवे, एक जनी रील बनावे, तो ये थोड़ो होत है। ई कुल बतिया तू सहिए कहत हिउ दीदी। घरा के सारा कमवा हम अकेले करत रहन, हम पागल रहन। आज तू आई के हमार अखिया खोल दिहु दीदी। ई कुल तो हमें कहे के नाई चाहत रहा, लेकिन ई कुल हमें कहे के परत है। ई कुल हमें देखि नाई जात है। रहक तो तोहरे सब का हियाँ बाटे, बिहान का तो हम चली जाब अपने ससुरारी। ई कुल जौन तोहरे सथवा हुअत बाई, ई कुल हमसे देखि नाई जात है। ई तो हम आपन समझ के तुहें आए रहन समझावे। ई ना कहू कि ननदी आए रही हमार झगड़ा लगावे। अरे यमहन के तो हम होबे न करी। नाही दीदी, तू तो हमरे भलेन के लिए कहत हिउ, हमहीं नाई समझ पावत रहन। हमरे बतिया का ध्यान दिहु और तनिका सोचियो, और जाई तनिका हम आराम कइ लेई, खनवा बन जाए तो हमें आयु गोहराई लिहु। जा दीदी, तू आराम कइ लियो, खनवा बन जाए तो जुरते गोहराई कि आओ दीदी, खनवा खाए लियो। एनहु कनवा भर दिहन बहिनी लोग, अब बची बाय हमार छोटकी भौजैया। अब चली ओनहु कनवा महिया मंतरवा दे आई। हमार ननदिया हमरे भले के बारे महिया सोचत है, यतना तो हमार जेठनिया नाई सोचत। ननद हुए बहिनी लोग तो वैसे हुए। अच्छा, तो हियाँ बैठ के बर्तन कुर्तन माथ धोई के धरत उठावती हैं। का रे छोटकी, घरा भरे का जूठ कूठ बर्तनवा तै हियाँ अकेले माजत धोत हईस? दीदी, तू आराम नाई किहियो? नाही भौजी, आराम नाई किहन। एक दिन का खरती आए रहन तो कहन चली छोटकी भौजी लगा तनका बोल बतुआई लेई। तो हियाँ तू बैठ के सबका घर भरे का छूटन छाटन जूठ कूठ खाची भर बर्तन लइके माजत धोत हेउ। ई तो कमवा हमार रोज का है दीदी, ई तो हम रोज बर्तनवा सबके माजित धोइत है। तू घर के छोट पतुआ हुओ, तू सबके बारे में हियाँ यतना सोचत हिउ, सबके बर्तन कुर्तन लइके माजत हिउ, और जाई के तनका भीतरा देखो ई, उनके दूनो जनी आराम करती हैं। देखो छोटका, तोरे भले के लिए कहित हई, तोहर नंदी होई हम। मने तू घर भरे का बर्तन कुर्तन लइके माजत हेउ, और उनके दूनो जनी हई, घरा महिया आराम करत ही, ई नाई कहत ही कि लाओ जाई हमहूँ कुछ कराए धराए दी। देखो छोटका, अपने बारे महिया सोचो, नहीं सारी जिंदगी भर तुहें ऐसे सब जनी अंगुरी पहियर नचइहैं, कब तक तू ऐसे सबके सहते रहबू? हम्मे का बा छोटका, हम तो आए ही रक्षाबंधन मा अपने भाई के रक्षाबंधन बांधे। आज बांध के बिहान हम अपने ससुरारी चली जाब। तुहें तो इनके सबके साथे रहक बा। अगर तू अपने बारे महिया नाई सोचबू ई, तो ऐसे इनके सब जनी तुहें परेशान करिहैं, अंगुरी पहिया जिंदगी भर नचइहैं। सही कहू दीदी, अब न कहू तो अब कहू। अबहीं तक तो हमार अखिया बंद रही, लेकिन आज हमार अखिया खुलि गए। देखियो छोटका, ई ना कहू कि नंदी आई के हमार झगड़ा लगावत है, ना, ई कुल काम हमार नाई है, हम झगड़ा उगड़ा नाई लगाइत। लेकिन ई कुल ना सोचियो तू कि हमार दूनो जेठनिया हमें बहुत महात ही। तहार जेठनिया तुहे कुछ नाई महाती छोटका, ई कुल खाली देखावा है, देखावा। ई कुल तो कहियो हम सोचेन नाई रहन दीदी, लेकिन आज के बाद हम केहू काम नाई करब। देखो छोटका, तू छोटी हो, यही नाता तुहे हम समझाए दीत हई। अगर तोहरे जगह पर हम होइत ना, तो इन्हें सबका कहिए न समझाए दे होइत। लेकिन का करी, हम ठहरे ननद, तो यही नाता हम देवरान जेठान के बीच में नाई पड़ा चाहित। जवन तू बतिया कहू दीदी, तू एकदम से सही कहू। यतना तू हमें मानत मोहाती हो ना, यतना तो हमार दूनो जेठनिये नाई हमें मनती मोहाती। अच्छा ठीक है छोटका, जाई थोरे हम आराम कइ लेई, फिर एकरे बदिया महिया अपने भैया के रखिया बांधी। लेकिन छोटका, जौन बतिया हम तुहे कहन है ना, वह बतिया पर तनका ध्यान दिहू, बतिया तनका सोचियो। जवन तू कहत हउ दीदी, तवन तू सहिए कहत हउ। जाओ तू आराम करो। चलो बहिनी, अपने तीनों भौजइयन के कनवा अब हम भर दिहन। अब हम रक्षाबंधनवा अपने भइया के बान्हब ना, तो तीनों जनी से हमें नियक चार अब मिले। इनके दूनो जनी हमें नौकरानी समझे हैं। अब हम यह घर के नौकरानी बन के नाई रहब, अब हमहू यह घर के काम नाई करब। चलित है, अब्बे देखित है उनके सब जनी के कि उनके सब जनी कौन आराम फरमावत हैं।